बुढ़ऊ, हम बताई देता बाटी, यह गा हमसे नाई सपरी। का भयल बूढ़ा, काहे बरूद होती हऊ? अच्छा, ई बतावा बुढ़ऊ, काहे ना हम बरूद होई? दूनो जने हमने आइल खेतवा में, यहाँ खेत रखावे कि साँड़ भैंसा न खेतवा चरी पावे, आ न मनई नकसान कै पावे। अब भतार काटियो लोगन टंगरी पसारी पसारी घरे सुतई नी, नाई कहतिन कि अच्छा चाय पानी नाश्ता के समय होई गेल, खेतवा पठवाई देई। आज से बताई देत है बुढ़ऊ, हम खेत बारी रखावे नाई आइब, चाहे खेत बारी जरे आ चाहे सुलगे। बात तो सही कहती हऊ बूढ़ा, गलतिया तो नोहन का बाय। हमने दूनो बूढ़ी बूढ़न के दिन भर में एक दाई गाँव से खाना नाई कुली देती, पेट नाई भरत बाय बूढ़ा। तो सहिए बात बाय, कवन फायदा बा खेती बारी रखाए जब पेट भर खाना नाई मिले? बतावा ले, सिवाने में एतना सरसों फुलाई के गहागा लागल बाय, मने अब खेतवा छोड़ के तनको देर डोली जाबे त 3 महीना का मेहनत कुल बेकार चली जाई। आज हम जात बाटी बुढ़ऊ घरे, देखा यहाँ लोगन का आज हम का करीला। ए बूढ़ा, धियवा पतोही जब होई जाई नी, त घर से बहरवे डोलब सही रहाला, नहीं त वन्हन कने जवन रामलीलवा नौटंकिया ड्रामावा करई नी ने, देखी नाई जाई घर रहले पे। यही के नाते त बूढ़ा अवर बहटिया की धरे परल रहीला। नाही बुढ़ऊ, वन्हे ज्यादा छूट पाई गई है, तबे कपारे पे चढ़ के नाचती बाटी नी। चला बुढ़ऊ, जल्दी जल्दी चला, पेटे में चूहा कूदत बाय, बड़े जोर का भूखी लागल बाय। चलत हई बूढ़ा, हमार गोड़वा कउनो एयरप्लेन नाई बाय कि सन्न से पहुँच जाबे। अरे मने जानत बाटू अब बूढ़ पुरनिया के गोड़ बाय, लड़खड़ात चलबे करबे। पतोहिन का राज रही त हमरो गोड़ लड़खड़ाए लागी। हाँ, हमहू ऐसे तोहरे की नाही दुब्बर पतरा होई जाबे। बतावा हमार दीदी बहिनी लोगन, हमन के कवन गलती बाय? हम बूढ़ी बूढ़ा अपन खेतवा रखावत बाटी, कम से कम हलवाइन के बिटियवन के नाश्तवा त बनवाए के भेजवावे देल होती। चलत बाटी आज, आज चलत बाटी, आज कुल वहाँ लोगन के गरमी उतारी देबे। ए हमार ललका बहिनी, सब्जिया का तड़कवा तनी जल्दी जल्दी काटा। हाँ, आज वैसे है उठे में बड़ा लेट होई गयल। ए हमार दखिनहा जिज्जी, तू हमरे तड़कवा पे ध्यान मत दिया, तू गुदुरिया पे ध्यान दिया, तनी जल्दी जल्दी गुदुरिया छीला। आ ये ललकी दखिनाही, कुलिन जल्दी जल्दी बनावा तनी छौंका मारी के, नहीं त बुढ़िया सनपात के दादा रे दादा कहीं आज घर न फाटी परे। कम से कम खेतवा डोलली बा, जान ल घर में शांति सकून बाय। हाँ हो हमार बड़की जिज्जी, जब तक बुढ़ंचिया घरे रहैले एकदम लोहिया भाटिन भइल रहैले। दादा रे दादा, केतना बोलैले ओकरे, केतना त केहू बोली नाई पाई। जाए दे हमार ललका बहिनी, का करबू, ऐसन हम बुढ़िया बुढ़वा त नाई बहिनी, नैहर सासुर बीती गयल, नाई देखे रहनी है, जैसन हमन इनका बुढ़िया बुढ़वा बाटे, यह बुढ़ापवा पे लैला मजनू बनी बनी घूमेन सथवई में। ए हमार बड़की जिज्जी, हाथ गोड़ धोए के खटिया पे पसर के बैठी जाबू, मने नाई कहतू के अच्छा लावा चुल्हिया मोहरवा बैठल बाटी, त तनी गुदुरिया उदुरिया छिलाई ले आई। ले आ दखिनाही, ले आ दे छील देई, जब तोके एतना असहड़ बुझात बाय, हमार बैठब तोसे देखी नाई जात बाय। हाँ बहिनी का करी, तोन्हन के मर्दन के हम बनाए बनाए खियावत खियावत एतनी उमरी होई गयल, आज तोन्हे हमार देवरानी आई गईला, तबो हमार तकवा ताकत बाटा कि हम बनाई बनाई तोन्हन के खियाई। रहाई दा हमार बड़की जिज्जी, हाँ, अब चट्टी गुदुरी नाई छोलबू, आ कहे नाई बू दुनिया भर के। हाँ, अब इन हाथे में गुदुरी पहुँचली नाई, तबली के सुनाई फैडू। ए ललकी दखिनाही, तनी सौकेरे कुलिन भोरवे भोरे उठ जायल करा। अब देखा कुलिन हमरे पेट में बड़ा खरौनी लागती बा, बड़े जोर का भूख धधाती बाय। का कही जाए बड़की जिज्जी, नाई तुहू त कहती बाटू बूढ़ा से कही के गैस भराई ले, ई गैस खतम होई गयल, बाहरे चूल्ही गाड़ के बनावे के परत बाय, जीव जारत बाय। हाँ हो हमार बड़की जिज्जी, गैसवा रहल त चटपट बन के तैयार होई जाला झटपट। अब ई हमार बड़की जिज्जी चूल्हिया पे फूं फां करा, 1 घंटा पे चूल्ही बरी तब बनावा कहीं जाई के। आ ठंडी बाय कुल्ही न ठंडिया भर बनाई ला चूल्हिया पे। ते हमार बड़की जिज्जी जवन कुली सामानवा घरा मन से उठाए उठाए बहरवा लावे के पाराला, जियरा त हमारे जरी सुलुगी जाला, का बताई। आज वैसे हमार बड़की जिज्जी बड़ा लेट होता बाय, कहीं बुढ़िया पगलाए न जाए। हाँ हमार बड़की जिज्जी। हाँ रे ललकी दखिनाही, अरे बाप रे बाप, अगर बुढ़िया आई जाई त जान ला शांति कुल भंग कई देई। ए हमार बड़की जिज्जी, बूढ़ा आए नाई जइहे, बूढ़ा आई गईनी हमार बड़की जिज्जी, आ तोहरे कपारे पे खड़ी बाटिनी। ए भतार काटियो, मजाक करती बाटू, हमें ढेर मजाक नाई नीक लागत है, ये ससकुल मजाक त कदम नाई हमें भावत है। तू का सोचती बाटू भतार काटियो कि ऐसे हैरान परेशान होई के हमें डरवाइबू, हचौकइबू, हम चौकी जाब? उ बुढ़ंचिया, बुढ़ंचिया हमें डरवाए पाई? हम बुढ़ंचिया से डराइला का? बुढ़ंचिया से हम तनको नाई डेराइते, बुढ़ंचिया हमरे गोड़वा का धुरियो बराबर ही नाई बाय। हाँ, कानी कहे ओसे डेराबे। अरे हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी मजाक नाई करती बाटिनी, हकीकत में बूढ़ा तोहरे पीछवा खड़ी बाटिनी, आ सथवा में बुढ़उआ बाबा बाटे। का रे करौछिया, तहू मजाक करे लगली? तोरे कहिया से मजाक करे के ढंग होई गयल? आ मने ललकी के तो मजाक करे के आदत हइये बाय, आ तहू सीखती बाटी ललकी के साथे रह रह मजाक करे के। अरे मने उ कहती बा बुढ़िया बाय, आ तू भतार काटी कहती बुढ़ऊ बाटे, तहा लगन खूब नीक मजाक कर लई जाती बाटू। अवर वह बुढ़ंचिया से हम डेराई काहे? बुढ़ंचिया कमाई खात बाटी कि बुढ़ंचिया के भतारे कमाई खात बाटी? तोहर लगन वही डेरा भतार काटी उ लोगन। और हाँ, तोहर लगन लेट सुती सुती उठली बाटू, तो तोहर लगन लेट बनावती बाटू। बुढ़ंचिया हमें काहे कुछ बोली? अरे हमार बहिनी लोगन, ई तो बड़की जिज्जी के मुड़वा पे काल चढ़ के बोलत बाय। बुढ़िया अब्बा जब शुरू होई ने, तो चुपाए का नाम नाई लेई। का रे मोटका नवा भैंसिया, हथिनंदा नवा करौछी जुल्फिया, का रे मोटकी, होई गेल तोर परबचन? अब तोर कुछ नाई बचल बा ने, जौन बचल हो सुनाई दे। आज हम आयल बाटी, आज आयल बाटी, आज तोहर लोगन के हम बताई लिया। अरे मोरे बहिनी रे बहिनी, बुढ़ंचिया फुरा पीछवा खड़ी है का? अरे मोरे दादा दादा, मैं तो सोचल ललकी मजाक करती बा, हरदम मजाक करैले। हाँ हमार बड़की जिज्जी, उहे कहत रहनी का बैसे, माने हरदम तुहे हमार बतिया मजाक लागैले। अरे कहियो सीरियस तो होई जाला करा लिया, अब सीरियस नाई भइलू तब लिया बूढ़ा का तू ना बाती मजा लिया। आ चपर चपर तहलो लोगन ने बोला भतार काटियो लोगन, तहलो लोगन का हम खबर लिए बा, सबका आज हम खबर लिए बा। मने बतावा खुइन, पहिले टाइम बतावा, टाइम बतावा कै बजत बाय? तुहू बूढ़ा जवानी बाटू, एन्हे अनपढ़ गमार जाहिल बाटी, एन्हेन के का पता केतना बजत बाय। अबहिन देख ले बहिनी लोगन, खटिया पर से नाई उतरली, सास ससुरी आई गई ने। चुप रहा तू बूढ़ा, अबहिन हम यकीने नाई कह पावत बाटी। हाँ, आ तू कहत बाटू सास ससुरी आई गई ने। अब बता भतार काटी, विश्वास परल कि नाई? अरे मोरे अम्मा, विश्वास होई गेल। अरे मोरे दादा रे दादा, ई पुन्नी हड्डिया केतनी ताकत वाली बाय। मरला यक्का लात पुरजा पुरजा हिलाई के धई देहले हमारे। नाही भतार काटियो लोगन, तोहर लोगन ढेर छूट पाई गइल बाटू। अपने मन के तन्हे होई गेला बाटा, तन्हे हमार सासु बन गेला बाटा। अब का करी, तन्हेन के सबक सिखावही के परी। हाँ नानी लोगन, जौन मुँह बाय बाय ताकती बाटू न, अब्बा इहे लठिया न घुरिया से दियब। हाँ, नहीं त हमने बूढ़ी बूढ़न के सतावे आइली बाटू। अरे मोरे बहिनी रे बहिनी, ये देखी न हो जिज्जी, ई बुढ़ावा भीगल बिल्ली से आजु कैसे शेर बनी गयल। का जानी हमार ललका बहिनी, उहे देख के त हमारी अखिया चकराई गईली, एकदम खुलल का खुलल रही गयल। अरे या बूढ़ा, ऊपर से हटबू कि ऐसे दबावले है रहबू हमें? अरे या बूढ़ा, हमार कवन गलती बाय? खानवा तो वन्हे बनावे नी, नाई तुहे समय पे बनाई के देहनी, जा वन्हन के मारा गरियावा, हमें काहे मारती गरियावती बाटू? होई ले देखा बड़की जिज्जी के, अपने मारी खैनी अपने जबान के चलते, आ कहती बाटी हमनी होन के मारा। वाह हमार बड़की जिज्जी। हाँ हो दखिनहा जिज्जी, देखती हो बड़की जिज्जी का, आपन जीभ देखती नाहीं हाथ भर के बाय, लबर लबर कैची के नहीं कचर कचर चलल करैले, कहत बाटी पिछवा बूढ़ा बाटिनी, सुनात नाहीं रहल है, अब हमन ओहन के मरवावे के चक्कर में लागली बाटिनी। हाँ त ललका बहिनी बताई देता बाटी, अगर बड़की जिज्जी के चलते बूढ़ा हमन के ऊपर हाथ उठाई देहनी त हमारो हाथ चली जाई। तोहार लोगन बच जाती बाटू भतार काटी लोगन, काहे से तोहार लोगन का मन ही मोटकिए बहकाए बाय। आज के बाद अगर कौनो गलती भइली त तोहार लोगन का ऐसे कुटाई कड़ाई होई। नाही हमारी अम्मा, कौनो गलती नाही होई। हाँ हमारी अम्मा, तू असरवा में चला बैठा, अब फटाक से अब हमारी अम्मा चटकदार का कचालू बनाई के लेके आवत बाटी चाय। हाँ हमारी अम्मा, बाबा बैठा तोहार लोगन, हाँ चिंता फिकिर मत करिहा कौनो बात के। यन्नो भतार काटी ले ले, देखी देखी मनइन के रंग बदलैनी। का बताई बहिनी लोगन, यन्ने हमरे घाव पे हरदियो पियाज पीस के छोपे भर के नाई बाटिनी। आया ललकी दखिनही, मोटकनवा के लग गइल बा अखिया, अखिया में कुली तनी हरदी पियाज पीस के छोपी दीहा। का करी, वैसे गुस्सवा लगवाई दियल लहली हवे। ई तो बूढ़ा नीक बाय, पहिले घाव द्या फिर मरहम द्या। यह बड़की जिज्जी कुली वर से काम बिगाड़ैनी, अब चला ये काम हमारा बढ़ल बाय इनके चलते। हाँ, चलिए अब हरदी पियाज पीस के इन्हें छोपी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। का बताई हमार दीदी बहिनी लोगन, हमें आज कवने मुँह से कही, हाँ, कि हम दिहेन, मुँह सुजाई दिहे बाटिन। तब हमार दीदी बहिनी लोगन, हमार कार्टून कॉमेडी और वीडियो देखे खातिर आप सबका बहुत बहुत धन्यवाद।